जात ही भाई, अब दुकान खोले के समय होइ गया बाटे। अब चली, देखता ठंडी बदरी में जौन है धंधा पानी डाउन होइ गया बा, कस्टमर आवत जात ना है एको। चली दुकानी दौरी भाई, दुकान खोले के समय होइ गया बाटे। रस्तवा बड़ा दूर पड़ जात है, का करी? हुस्न के रानी, अदा के मंतर तोह पे चलौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। मान नाही, नाही ओकरा बस में, हो सोरहो सिंगार सजल 16 बरस में, 16 बरस में। हुस्न के रानी, अदा के मंतर तोह पे चलौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। चली भाई, अब दुकान लगावे के समय होइ गया बाटे। अब दुकान लगाई भैया, कस्टमर नाही कहिहैं, कानी कहाँ चला गएन, अउबे नाही करत हैं। चली भैया, दुकान लगाई, चार पैसा बोहनी बट्टा करी ठंडी में। एक तो इतना बान्हा छाना ना, तो टूट फाट जाए मशीन फसीन सब, 6000 का मशीन खराब होइ जाए भैया। रोजी रोटी आटे जौन है, दुकान लगावे के। आजकल धंधा पानी बहुत डाउन चल बा, एमन कस्टमर आवत जात ना यहाँ कौनो। माई डोली चढ़ी जालाली सेवक घरवा, वही डोलिया पे बघवा कहार, दुनिया मा शोर भइल बा। माई डोली चढ़ी जालाली सेवक घरवा, वही डोलिया पे बघवा कहार, दुनिया मा शोर भइल बा। ओही रे डोलिया पे ललका हरवा, ओकरे चमक से भइल उजियरवा, भइल उजियरवा। चाल रुनुक झुनुक ला चले ले बघवा, संगे संगे भैरो भैया रखवार, दुनिया मा शोर भइल बा। माई डोली चढ़ी जालाली सेवक घरवा। चली भाई, अब देखी अगरबत्ती उगरबत्ती जलाए देई तनी के, पूजा पाठ होइ जाए। डोलिया पे बघवा कहार, दुनिया में शोर भइल बा। आज भैया तीन अगरबत्ती जलाउब, जनत कस्टमर दम पे दम सुबेरे संझा तक अउते रहे। बदरी बूनी में कस्टमर एक्को देखाते ही ना है यहाँ, का बताई अब हम। ओम जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। भैया, मशीनिया के देखी सही चलत बा कि ना, कंडीशन कैसन बा, कैसे नहीं। लागत है मशीन में आज तेल पानी देक मांगत है का? जय राम भैया। जय राम, जय राम। और का हाल है? चड्ढी सी लेके है। अरे चड्ढी सी देत ही, काहे घबराता है? बस ये तनिक मशीनिया के खाली होइ जाए दा। हमार नाम बा धर्मेंद्र दर्जी। फटा पुरान कपड़ा से बा एलर्जी। समझता भैया? भाई, अरे जवन टाँका मार दे, का बा चड्ढिया में भैया तोरे? फाट गया है यार। रुक जा एक मिनट, एक मिनट। एक तो ठंडी के सीजन आज सुखात ना बा चड्ढी। देखी तो, अरे जवन चड्ढी लिया है, जितने चड्ढी ना उतने तो एमे टाँका मरवाए दीन है। आए? हाँ, तब बहुत पैसा बचाए यार भैया, तुझसे तो यार 50 के चड्ढी आटे तो एमन 100 रुपया के टाँके मरवाए दीन है भैया। आए? एकर 500 रुपया लागे, जान ला टाँका मराई। या बिना कि चड्ढी तहार ठीक ना दिखाती है। अरे मारा भाई, ऐसे मार दी, जान ला कि आज तो जान ला धंधा पानी ठंडी में बहुत डाउन चलत बा। आए? और का हाल चाल बा? काम धाम चलत बा? काम धाम चलत है। चला ठीक है, चाही। अरे उल्टा पलटा भैया ना बहुत बा, जल्दी मारा। ना देरी हो। अरे तो इतना जल्दी होई है, पैसवा न देबे ना, ई में तो आराम आराम से करत ही, का करी? ई में तो आराम से करब, वहीं जल्दी से कही देब तो भाग लेबे, पैसा वैसा देबे ना भैया। आए? जवन चड्ढी तहार हम सी देब ने, जान ला फिर चड्ढी एकदम बज्जर कई देत। एक टाँका और मार दी तोहरे चड्ढी में, तो जान ला का लोहा लाट होई गई, एकर पहिना सारे 5 साल फिर। मारा था जल्दी। हाँ, अब जान ला कि एक तो ठंडिया में हथवा गोड़वा काम ना करता है ना, ये सब और परेशानी होई गई बाटे। ठंडी के बहुत है। जानता कोहिरा बदरी में हाथ पोत एकदम जौन है सब। अरे तो हाँ, मशीन चलती है। अरे तेल पानी मांगत है भैया, का करी? आए? तेलवा पनिया देब बराबर चाही ना, तो धंधा पानी तो होत ना है ना कौनो चीज के जौन है। आए? अब ये आ, वहीं तू पैसा देबे 200-400 रुपये, तब उहे के आटे जौन है काम चले आगे। बाहर कमवा होइए, घबरा न। ले भैया, अब जान ल कि एकदम बढ़िया सीव दी नहीं। भैया, फाटे त ना? अरे भाई, फाटे ना, लोहा लाट जब बना दी नहीं कि एकदम नंबर एक लोहा लाट सिल दी नहीं भैया, परेशान न होवा। जवन टाँका मार दी नहीं, 10 तल्ला पर से कूद जावे ना, गड़िया फड़िए, चड्ढी ना फाटे भैया, ओमन से दर्जी यही। हमार नाम बा दर्जी, धर्मेंद्र दर्जी। हम चलते भैया फिर। ठीक बा, पैसवा जय राम। जय राम। पैसवा कैसे होई भैया? पैसवा भाई लाग देते भाई, नहा नहीं, आवत है। ठीक है, दई दे पैसवा, लेकिन चाहे अजमाऊ के देख ले, कौनो दिक्कत बा ना। हाँ, अरे ठीक। दर्जी नंबर एक काम करी, जेकर की जना दोबारा फिर हियाँ आवे राजू की। देख ली, दर्जी सही कह रहे हैं, अजमाई ली एक दान कूद के। No, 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 no. चली भाई, पता कर ली, दर्जी सही कहत रहा है। गाँव फाट गए पर चड्ढी न फाटे। भैया, का हाल है जयराम? जयराम भैया। का होत बा? कुछ ना भैया, बतिये सही कहे रहा है। अरे तो बताए तो आपका हम एकदम पुराना जौन है, पुरान दर्जी यही भैया। गाँड़ फाट गए पर चड्ढी ना फाट। अरे तो का करबे, अब देखत तो है हमार कपड़ा का, जब से तहार बोहनी करे ही ना, तहार कपड़ा सिए तब से एक से एक कपड़ा आवत है। और जौन है सिए परा ही बढ़िया है कपड़वा, बढ़िया सीत ना। नहीं भैया। हाँ। पहिर के ना देखे रहे हम, वैसे ना लागत है, आजमाए ली। कैसे वैसे आजमाए ले है, पहिन के देखे के चाहत रहा तो का जौन है कि चड्ढिया कैसे, बिना पहिन के देखे कैसे समझ गया कि फाट ना है? अरे भाई नहाए, हम सोचे पहिन ली नहीं चड्ढिया। हाँ, हाँ। हाँ। तब कैसे आजमाए ले कि चड्ढिया सही सीबे कि नहीं? अरे भाई, अब वहीं ध्यान देन, कंधो पे तो धरे रह गया। कंधवा धरे तो का वही समझ में आए कि चड्ढिया मजबूती है? हेलो गाइज, नमस्कार। हम धर्मेंद्र अवधी कॉमेडी वीडियो। भैया, अगर हमार चैनल आप लोग को पसंद आवे तो लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा। भैया, ठंडी में बड़ी मेहनत करती, देखत है हाथ एकदम सुन्न हो गया, लेकिन मेहनत तो हमारे लोग के जारी बाटे। अब आगे ऐसी अच्छा अच्छा वीडियो के बारे में सोचत है, ले आप लोग सहयोग करे रही हैं तो हमार।